माई रे। का हो दुलहिन? हे, आह, देखा, घोड़ा बेच सोइन हे। आई उठ तू। अरे यार अम्मा, तू तो सबेरे सबेरे होत ना, सबेरे तबे लगत जगावे। अरे उठ तू बहिनी, उठा, उठा, बैठा। का है, बोला? अँखिया खोला। कहत रहे रच के दुआरो मोहरो बटोर बहार दे, तू मार गन्हात, पाती गिरी बा, ओसारे मार जूठ गिरा बाटे। तो तू का करत हो? हाँ? हम बटोरी, हमार गोड़ हाथ पकड़ ले, हमसे डोलात ना, कैसे हम बटोरी बहारी? डोलात ना, ओकर ठीका हम ले है का? अरे बहिनी, पतोह होत ही, केथा बिना दुआर मार, घर दुआर साफ सफाई करे बिना, केथा बिना होत ही पतोह? हमरे इतना जांगर ना आइबे, ठीक है? अपने बेटवा से बोल दे, झाड़ू बहार कराई, हम सोवत चैन से। हमार बेटवा झाड़ू मारे? नाही, तार बेटवा खाली बोले जाना टपर टपर, झाड़ू पोछा नाही करे जानते। पता न काम अपन के लचवे रख दे। ऐसन पतोह मिली है कि कहा के ना। आए उठा से चाहिए बना। अरे यार अम्मा, तू काहे दिमाग खराब करत हो? तोहे तब तक चाय बने के हमें ले आओ, चाय ना आयो, बैठ के बहस करे आओ। ये कतौ रिवाज है, सास पतोह चाय देथिन बनाई के? काहे? सास के ससुर के तो इहो नाहीं हक बनते कि हाँ, दहेज खूब मुंह फाड़ के मांग ले मगरमच्छ। जब दहेज थोक थोक लेके आई है ना, तो हम काम ना करब, एक ही सीधी बात। दुनिया पतोहिए दहेज ले आए। अरे अम्मा, हाथ जोड़त है, चली जाए यार, काहे खोपड़ी खराब करता हो तू? इनकर खोपड़ी खराब होता। तो बताओ। एक तो तोहार बेटवा अलग से दिमाग खराब करा, तो वो आइ गयो, तू हमार दिमाग खराब कराई। हम दिमाग खराब करते ही, चला ना बना तो मऊ जात है, बुढ़ऊ से कहब अपने ने। हाँ, जा। चलते कहा। हाँ, जा कही आवा। बियाह कई के लिए आए हैं इन्हीं बिना। यही नाते हम पहले जानत रहे हैं। दहेज मांगत कहते खूब सब जने मुंह फाड़ देत गया, हमके अपाची चाहे, ई चाहे, ऊ चाहे, तो ख्याल रखे हो तू कि पतोहिया आए, कमो करे कि नहीं करे। दहेज देख ले आगे, हमार तो बस चल ना, तोहरे बेटवा के लिए चले, जब अपने ये करवाए थे ना नैहरे काम, तब पता चलते। आओ उठा दुलहिन, इन्हें चाय बने की है, बूढ़ना के फैशन करे में तेज अहिन, और इन्हें कहते चाय बनाई पी ले, अढ़ाई देई हमें। दो चार दइये तांडव ऐसे करब ना, त अघाई जाई। ना अच्छा खासा सोवत रहे, नींद खराब कर दी इन्हें। देखत हौ, कैसन हमें तानत हइन एक जनी हइन, जना हमार कुछ हइये ना है। चाय मांगे हैं, चाय ना एक घोट दीन। पता ना कैसन बिटिया पतोह हइन भनी, एक घोट चाय ना देवानन से। पता न कौन देवी देवता हम पूज दे रहे हैं कि एक घोट चाय ना मिलत हमें। आवत है ना आज बेटवा से कहा, बुढ़ऊ से कहा, कैसन पतोह तू ले आया कि चाय मांगे गए झटक दे, ऐसन जना हम कोनो खर कतवार है उठा उठा पटकत, रच के इज्जत ही न हमार करत। बड़ा दुख बाटे हमें, का कही, कैसी कही आपन दुख। मनई के हाथ न पतोह है, पतोह है नाम से ऐसे नहीं है बहनी, ऐसे ऐसे बात बोल देत है कि हमसे सही ना, हम बहिनी बहिनी कहत है, कहत हटी जा, दिमाग जिन खराब करा, झटका ताटे एकदम। ऐसन ऐसन हम का बताई, हमरे समझ में ना आवत ताटे। हम कहत रहे बुढ़वा के, दहेज जिन ला, पतोह लियावा, घर दुआर संभारे वाली। ये ऐसा ना है, वो ठट्ठा मार सोई बाटे, बस उठे वहाँ बनाई धाई देवे, खाई ले, खाई के फिर सोई। एकदम नरक मचाई दे बाटे। हम त जरा त जीवे रे 10 साल जिए, 10 दिन ना मर जाबे करे हाल जौन काम फाने बाटे ई। चलिए, मैं दुआर मोहार बटोरेन, वहाँ मनई यही जही रान पड़ोसी कहीं कैसन पतोह लइकान गन्हा त फूहर ही हवे, सहूर ढंग कुछ नाई बाटे। का करी, हमार किस्मत इतनी खराब बा, दुनिया घरे पतोह आवत हिन इतनी नगद, हमार किस्मत ऐसे, हमार पतोह हमें डांट के भगावता, हटा मूड जिन खराब कर। चलिए, मैं दुआर मोहार बटोर बहार ले, कुल बाहर रान पड़ोसी यही जही का कही। चली बहिनी। हमरो हिम्मतिये नाय परत, बुखार सर्दी एकदम भई बा, तब ना हिम्मत परत। चली काम कइले। कैसन अम्मा? का बा बहिनी, कुछ ना। का बा? कैसन तू इतना रोवत हो? कुछ ना बहिनी, वैसे रोवत अपने किस्मत पे। अपने किस्मत पे? कैसन अम्मा, तोहरे घर में कुछ बात भई क्या? नाहीं बहिनी, का बात भई, सुबेर होई सब दुआर मोहार बटराई के, चाय पानी बन के, हमरे कुछ नाहीं बना। वो अपने दुल्हन के कहो अम्मा, तू बतावा, दूसरे के बेटवा पतोहू केतना दिल से जान से मानत रहू, अपने पतोहू केतना प्रशंसा करत रहू। अम्मा, तू गाँव भर बतावा, अपने पतोहू केतना बड़ाई, इतना प्रशंसा करत रहू। त तहार पतोहू अइसन कइसन जंगर चोट्टिन बा का? का कही बहिनी, कहा दहेज लेके आए हो, फॉर्च्यूनर लेबू, बुलेट ले हो, काम कहाँ से करवाऊ? ए अम्मा, रोवा जिन, तू जानो, रोवा जिन, चुप रहा। बहुत गलत तहार पतोह करत हइन। हमहू सब एके पतोह हई, अपने सास के संगे ऐसे नाई करी। एक घोट चाय भी न कहे, कहत हट जा, मूड जिन खराब कर, जानू। जवन अच्छी चुप्पी होइ गयू, ये तो हम सब बुढ़ियन के नाई बोलत होतू ना, जवन ऐसे बोलिन ना, तो बोले के हिम्मत ना पड़ा। हमार बुढ़िया होत ना, हथवा दे चुचुरिया पकड़ बहरवा फेंक देता है। का कही बहिनी, कैसी कही, अपन दुख एक्के पतोह गुमान कर। बेटवा पतोह, बेटवा तोहरे, आदमी तोहरे, अम्मा तू काहे कितना टेंशन है? बेटवा से बताओ तू नहीं क्या? अरे बहिनी, बताओ, घर में झगड़ा की अरे भाई। कुछ ना बेटवा। चुकत बाबू, का बात भाई? कुछ ना बेटवा, का बा, कुछ ना, कुछ ना। बस माई, बस। हम ही बताइ जाई का अम्मा? नाही बहिनी, झगड़ा होए मेरे घर में, पतोही हमरे झगड़ा करे, कुछ ना बेटवा, कुछ झगड़ा उगड़ा सुन, छोड़ा, जोनो बात बतावत रहो, हम सब सुन ले हैं, ठीक है? अरे, कुछ ना भाई, कुछ ना भाई, जा, जा, शांत रहा। भैया, तू अपने मेहरी के असल में मन बढ़ाई दे है, तोहरे माई जवाब सवाल करत है। माई हमें कबो बतौते नहीं। कुछ ना भैया, कुछ ना, ऐसे हम कुछ ना, कुछ ना दुल्हन। अब तोहरे घरे के बात है, तू दाबत हो, हमसे का माई देखा, छुपावे से कुछ ना होई, हमें पहले बताए रहतू तो हम कुछ इंतजाम करे रही तोकर, ठीक बा? अब तू देखत जा, हम ओके हरामी के अब ओके बताई के आवत में बहुत, ठीक बा? अरे जिन जाए भाई, जिन जा, जिन जाए बच्ची, अरे ऐसे ही रोकबू ना तो उनकर मन बढ़ा रहे, चोंच लाल कई के ना, ऐसे घरे में सोई रही, जाओ रोटी पानी परोसू तब खूब। हे दुल्हन, बहुत मार करत, बहुत झगड़ा करत, तू जा, तू मारा ही दिया आज, मारा ही दिया, तबे सुधरी। तू रोवत हउ, उनकर रोव ना देख पावत हउ। ना, दुल्हन के घरे का माई बाबू छोड़ के आ दुल्हन। माई बाबू छोड़ के, तोहू तो माई बाबू रहू, तोहू तो महतारी हउ ना। अबे ना माने ना, अबे नहीं ना उठा में और आस गिरे बेटवा कैसे संतोष करे, बेटवा के तो गुस्सा लगबे करे। आज के जमाने में वो सोचा कम से कम कौनो कौनो बेटवा लायक निकलत हन, जौन तोहार सुन के गान मेहरी के हाथ उठावई। जा दुल्हन, जा, देख छोड़ा दे, हम जाता हम जात है, लेकिन छोड़ाइब ना, हम तो और कुछ आइब। नाही दुल्हन, जानो, चला, चला। अम्मा तू हऊ। चला अम्मा, गवा मारबो करे, बहुत जिद्दी बना रिस्किट, उ मारे, का बताई, कहाँ से सुनी ले, कहाँ से हम बतिया बोले गोसैया गाड़ा, हम ना बोली होत, शायद हमरे घरे झगड़ा पुपुई होए, कैसे मनई सब हँसी ही रान पड़ोसी। मारे जिन बच्ची, अरे बहिनी, उ गब मार के बहुत था कह दे, हम का रुकर जाए, छोड़, जिन मारे है भैया, भैया। मेरे साथी मेरे साजन, मेरे साथ यूं ही चलना, बदलेगा रंग जमाना, पर तुम नहीं बदलना। आ मम्मी, ये का है? का करे हो माई के साथे? का, का तोर माई संगे कह दे बैठे? हम सब सुन ले हैं माई का का कहत रहे, ठीक बा? का सुना? खड़ी हो, खड़ी हो। का है? खड़ी हो का ते? का? ते काहे न माई के सुबेरे चाय दे आई? हाँ? बने के तो दे चाय, और कोई दे चाय बने के दे? चाय दे रही ते? हाँ। झूठ बोलबी? ना दे तो का करबा? ज्यादा बोलत ही ते, हाँ, ठीक बा? ज्यादा और का बोलत ही? का करते बताई? हाँ, बतावा। अब 2 मिनट में पता चल जाए सब। नहीं, तू बतावा यार। नहीं, बहुत दिन हो गए उलझे ना, आज हम सुनबे करब। चुप। एकदम शांत रहो, ठीक बा? एकदम शांत रहो। बहुत हो गया, बहुत सुन ले ते। अब ज्यादा बोल जिन हमरे सामने तो। का करे है? नहीं, का करबा? मरबा हमें? मरबा हमें? मार के दिखावा, अपने बाप की एक फोन करब ना, आज तो टकला बीन ले। छतिया पे चढ़ जाना, और हाँ, इतना दूर का छतिया पे चढ़। चढ़ा छत हो, छतिया तोहरी। अरे, आई देखा रोआ। आई है, अपने घर बियाह करके लेके आए, नौकरानी थोड़ी, नौकरानी अगर रखत बा, दूसर बियाह कर ले। मारब जौन कंटा खींच के दिमाग होश में आ जाए तो। तू हमें मरबा? हाँ, मारब। मरबा? अच्छा रुक ना, दिख गया ना है तो, तोहे सके ना, आज हम मजा चखाओ, आज हम केकर बिटिया हई। केकर बिटिया हई बता? हाँ, तो आज पता चले। हाँ, ठीक बा। फलाने की बिटिया हई क्या? हाँ, रुक जा। हाँ, ठीक बा। बुलाओ, मुँह हेलो मम्मी, मम्मी सब जना में गोजी गोजी मारे ने, हाँ, लिया के आओ पूरा गाँव के। गुज गुज मारे हैं हम। हाँ। अरे तो वो तो हमें सबसे पहले मारे बुढ़िया, उसका है अपने बेटवा के कहा तन चलो चूल्हा चौका बर्तन करो, दूसरे खेत कियारी काटा, तू एके बिना में विदा करे हुए, हमको जाने वाने ना मार मार के हाथ गोड़ तोड़ दे हैं। अरे भाई रे, अरे भाई, हाँ मम्मी जल्दी से। आज तोहर बोटी बोटी हो नदिया, आज तो हम केकर बिटिया है और केकर बिटिया तू उठा के लेके आई है। मामूली लड़की ना है हम, समझ गया? ये सब चीज में ते बहुत आगे है इससे। ए दुलहिन, ऐसे जिन बोला, रान पड़ोसे सब सुनत हैं। रान पड़ोस तब ना देखा, जब सास हमार आदमी हमें घर में कूटत है, तब तो तोहरे सबके आँख ना, आँख में पर्दा डला रहत है। तोहर सास कितनी अच्छी है, हम जानत हैं। हमार सास है, हम बेपर्दा, तू ना बेपर्दा, तू जो ना आज बोल देता हो, तू तो 2 मिनट आबू, म्याऊं, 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 म्याऊं बतिया लेबू, चली जाबू, तो हमार सास बड़ी निक आइन। ते दुलहिन, तू आ जाओ, तोहरे सास के ना बहुत पहिले से हम सब जानत है। संघा रहत हूँ? संघा। ना रहतू ना? रहे। गुनगुन सांप ही, डस लेई, पानी में मांगे। अच्छा नहीं, तूने दुनन जने लड़ ले जा, हम जाए। हैं? नहीं जा, मार तो लिया ना, अब मार के बदला का होत है, तोहे पता चले। मारे नहीं हम। ए भैया, तोहर दू जने के मैटर न समझबू, भियान तोहई भोगबू बहिनी। वैसे हम तो ये कहब, सास के कहा करा, ससुरे में बाऊ इज्जत से रहा। इज्जत से है, हाथ जिन लगाए हमें, हाथ लगा के नतीजा तोहे हम देखा। ए बहिनी, हम बड़ बड़वार है, जवन हमार फर्ज बा, तवन हम करत है जानू। तू देखा ठंड, तहार मूड गरम बा, तनी ठंडे दिमाग से सोचा। ससुरे में हऊ, रान पड़ोसी सुनत हन, तहार कितनी बेइज्जती होत है। अच्छा देखा, हमार तू का लागत हो, हमें नहीं पता। चाची हो, अम्मा हो, हम तोहार देवानी। चाची लागा। चाची हो, भाई हमार बात सुन ले। हमरे घरे में कोनो भी चीज हो तो प्यार से बोले के चाहे ना। हाँ, सास हमार डंडा से बतियाथिन। नहीं, ई गलत करत हिन, डंडा से बतियात हिन। त ठीक बा, वो डंडा से बतियात हिन, तुहू बहिनी पतोह हो, पतोह नहीं, मुड़े पल्लू लेके रहा करा। इतनी उम्र हमार से बीत गया, पल्लू मुड़े पर से गिरत नहीं, जानू। इनसे पूछा, ई कैसे बतियावत हैं? कैसी बतिया? अम्मा डंडा से बतियावत, ई कैसे बतियावत, जरा इनसे पूछा। अब हम प्यारे से बोली थे, हम प्यार से बोली थे, ठीक है? जब देखा कैं, कैं, कैं करत रही है। ए दुलहिन, हमार बात सुना, अम्मा तोहरे गलती बा, केकर बा? मार बेचारा बुलुक बुलुक दुआरे रोवत हईन। रोवत हईन, रोई। अरे ऐसे कैसे कहत हऊ रोवत? तू उनकर अब हाथ गोड़ उनकर तू हऊ, तोहई बियाह के लइके आई है ना, तो उनकर हाथ गोड़ बन के रहा। इतना रोवत रहे ना, उनकर रोब हमसे देख नहीं गया। हम बूढ़ा के लइके आवत ही दुआरे, बेचारा बुलुक बुलुक रोवत है जानो। देखा समझ जा दुलहिन, अबे तू लड़किया हऊ, अबे जब समझ जाबू बूढ़ा के नाई होबू ना, तब तोहार अकिल काम करे बिटिया। हमें केउ समझे ना, हम ही सबके समझी ना। हम बूढ़ा के लिए आ देखा यहाँ, देख तोरे आँखी के सामने। अरे भैया, बात देख, ऐसे अब तड़कत किया है ना, उहो बूढ़ा रोवत हन, "बच्ची हाथ जिन छोड़े, बच्ची हाथ जिन छोड़े।" बूढ़ा तोहई बिना परेशान है बिटिया, हम लिया के आवत है। जौन दिन छोड़ के चली जाब ना, वो दिन सबके पता चले। जा ना, छोड़ चली जाबू तू, हाँ? देखा, कहा तुम जा। ए। एके कितना समझेबू चाची, एक समझी ना आए। खूब समझी हम बूढ़ा। मोट बुद्धि के भाई। काला अक्षर भैंस बराबर उहे हाल बा। तू बड़ा पढ़ा लिखा है, तोसे ज्यादा पढ़ी लिखी है, समझ गया? इतना बड़ दिमाग बा, इतना बड़ हाइट होइ गए, समझ मुझ में ना आवत बा तनिको तोहके। काला अक्षर भैंस बराबर। तोरे अम्मा के लिया चल। ए दुलहिन, जिन सकरा हो, जिन जा कतौ, जिन कतौ जा, काहे जात हऊ? देखो, अब सामने गोड़ धरता है। सामने ना धरता है, अब तो तोहई माया लागे के चाहे बूढ़ा, कब दया आवे के चाहे। हम कहाँ बतावा? कुछ कही तो है। गोड़े तोहई गिरे के चाहे, सास और तोहरे गोड़े गिरत हैं। थोड़ा शर्म उरम दबा नहीं के। पहले तू बूढ़ा से माफी मांगा, हमार बात मानू, अगर हम बड़ी बड़वार समझत हो तो बूढ़ा से माफी मांगा। माफी मांग, मांग। इनके बोलत हम ना मांगा, बताए तो चाची। शांत रहा भैया। अच्छा देवी, माफी मांग। हाँ, माफी मांग ला। मांग। पर दोनों जने हमारे संगे अच्छे, हमें टाइम टाइम से जगाओ ना। हाँ, ठीक बा, तोके एकदम सुबेरे 4 बजे तक ना आए, तू चाहिए पही भी ना, चाहे भी ना, तू उठा सही कहा तीन दुलहिन, मेहरारू धर्म का है, चाय पानी न देबू तू। दुआर मुआर ना बटोरी से कन्हा दे। माफी मांगा जल्दी, हम जाम, हम खेत आपन काम छोड़ के आई है। चला माफी मांगा बूढ़ा से। मांग ला। जिन मांगे, लड़का है, पर काम धंधा उठ के चाय नाश्ता बनाए देवा करे ने। और कुछ सुनबो? ऐसन सास तो कहीं मिली है, हमर मम्मी कभो न पाउबो। हाँ? हमरे से सास के पाले पड़ी होतू ना, तब तोहरे समझ में आवत। ना, ये ना अपने बिटिया के नहीं मानित है। जब तू हमें सब अपने बिटिया के नहीं मानू हो तो तोहार है। तब वो है ना, कैसे ना डंडा लेके बोलब। कबो तोहे खाए पिए के कमी दीन पहिने ओढ़े के? इतने वट्टे से रहा तू, हमहू सब वैसे रही तोहरे के नहीं है। अरे कितनो समझेबू चाची, समझी ना आए। इनका मुंह बंद करो, बुढ़िया। तू चुप रहा। अच्छा ठीक बा, हम चुप रहा। हाँ, तू चुप रहा। हाँ, तू चला जा यहाँ से। जा हटा। जाई? जा। चलत जात बा। दुलहिन माफी मांग ला। आओ जरूर। लेकिन जवन कुछ बात घरे में रहे ना, चार दीवारी के अंदर ओका बात रखा करा। तू इतनी तेज तेज चिल्लात हो, बतावा हमरे सबके घरे कोई सुनात बा? उहे तोहार बूढ़ा रहीन, हईन या बेचारा, उ इतना बोलत हिन, हमरे सब दुआरे कभऊ आवाज ना जात है। तोहार आवाज सुन के हम भागत की आए है कि अम्मा के संगे लागत कौनो गलती बाटे। आय, तू ऐसन काहे करत हा? समझौते ही रही बहिनी, ये नाहीं मानत रहे। जान तू, गाँव देश तहार जौन सुनत है ना, खाली मजा लेही। अरे हो फलाने के पतोहिया ही हा, जहाँ देबू ना, जहाँ ये रास्ते जाबू ना, वहाँ रास्ते तहार तब मजा लेबिन, खड़ा रही, ही ही करे बिना। तो ऐसन काम करा कि तोहे केहू कुछ बोल ना सके। समझ में आवत कि नाहीं हमार बतिया? ठीक है। ए अम्मा, हमसे गलती होइ गवा, ठीक है, हमें माफ कइ दे। जाए तो बिटिया जानू, तू दे रही सही, पर सही से होइ जा, अपन घर दुआर चेत ला, अपन खेती बाड़ी चेता करा धरा, अपन घर दुआर साफ सफाई रखा, चाय नाश्ता। और हमें सब का चाहे, हम का लेबे तोहर, बहुत करब चार बोझ चैला लेब हमरे, और का लेते? अरे अम्मा, ऐसे काहे बोलत हऊ, चार बोझ चैला लेबू? सबेरे सबेरे हमार उठे का आदत ना है अम्मा, एक नाते ना हमरे गुस्सा लग रहा। देखा, हमहू बतावत है, अबे जान तू, आजकल के बिटिया पतोह 4 बजे नाहीं उठती। अब पहिले के मेहरारू जैसे तू सब भाऊ 4 बजे, 5 बजे उठ के जात पीसई लगत रहू, ओखरी मुखर चलावई लगत रहू। हाँ, तो हाँ। अब के बिटिया पतोह ना कइ पइहीं। तो सोवत हिन, सोवई देवा करा, जवन तोहसी होई करा करा, ना होई तो जिन करा करा, करे के तो नहीं सबके बा। अच्छा अम्मा, चला, जौन हमसे गलती होवा, कान पकड़त है, आज के बाद ऐसन कबहू न होए ना। चला, ठीक बाटे। चाय पीबू? हाँ, जा लइके आवा, हमहू पी ले। हाँ चाची, बैठ रहे, चाय बने के लिए आते हैं ना। चाची, पकौड़ी छान लूँ ना। ठीक है, ठीक है। देखा तो हम, जान तू, आजकल के बिटिया पतोह हैं जानू, और कुछ ज्यादा बोला जिन करा, बोलबू तोहरे मुँह खराब होए। आजकल के केहू बिटिया बहिन सुनत हैं, बस वही मोबाइल पाए जाए, दिन रात वही मोबाइल में देखें। कुछ कहे कहवाए फायदा नाई ने, तो हम आराम से उठा करा। अब तब वाला जमाना छोड़ द, अब रात उठावे के बिटिया पतोहू के जानू। हाँ, कम से जात मूसर चलावे के बात घरे बनवे खाए के। तब सही कहत हऊ। हाँ, त अम्मा कुछ कहा हुआ जिन करा, चला चल जाए, हमहू जात रहे खेते में, यही हल्लवा सुने चली आए हैं। चल, दुल्हनी चाहिए बनवाई के आई बा। अब चाहिए रात फिर आई बानी दिना पिए, बनाई देही तू पी लहू जानू। चला ठीक, तो चला, हम आराम चला, तोहू मुँह सो धोइ ले रच के। हाँ, हाँ, चल। हाँ, अब देखा बेटवा तहार लायक बा, आए है देखे ना। बहुत है भाई। भुजी उठाए रहा मारे बिना। हाँ। वो तो हम पकड़ लिहे ना, तो यहाँ धमक दिए होत। फोन लगा दी, "माई रे, तू चली आवा, गाँव वाले चला आवा।" अरे गाँव वाले आई हैं, लेकिन जाए द्या, नया खून हवा, चला। बुद्धि है ना। हाँ, चला अम्मा।